हसैतिया, तू केतना करिखाई जात हो। हेलमेट वेलमेट लगा के तनी निकरा करो बहरे। अरे यार, तो मने पैदरे कहूँ निकर जाई तब्बो हेलमेट लगाई ली का? जब मोटरसाइकिल से कहूँ निकरी थे तो लगाई थे, अब जब हमार इहै रंगै है तो हम कहाँ से गोरहराई जाब? ऐसन तू कहत हू जान परत है कि हमसे बड़ी गोरहर हिउ, आखिर तुहूँ तो करिए हिउ। अच्छा छोड़ो कुल बात, पहिले एक ठो बात सुनो। हमार कानी का है ना, मना वना उकरत है, और मना कहत है केतना चवामीन खाए ली तीत तीत। ऊ का बोला, खने खट्टा खाए के मन कहत है, खने मीठा खाए के मन कहत है, कुछ समझ मा नाई आवत है। हे यार, मना कहूँ तहर फिक्का फिक्का तो नाई होत है हो? हाँ, तनिक तनिक ऐसे इक्का फिक्का ऐसा लागत है, पनछुटहा पनछुटहा। अरे यार, तब चलो डॉक्टर किहाँ, हम्मे लागत है खुशखबरी है फिन से। तू तो औरो भला भय। मने अभी पहिलौठी बेटउआ 1.5 साल का है, दूसरका 6 महीना भय अभी भय, और तीसरका फिन ऊ पेटे में आई गए। अरे चलो यार, जब अब हम का बताई, काहे नहीं, 6 महीना जेकरे लड़िका पैदा होए के बाद होइ जात है तो तेकरे फिन लड़िके नाई रहत। हाँ, ई कौन बात है? चलो पहिले डॉक्टर से पता लगाई, तब चाउमीन वाउमीन वही खवाई। हाँ, उ कुल बात बात नाई है जौन तू जानत हो, खाली मन कहत है। अरे चल यार। हम बहु नाई जाबो अब। हाँ, नाई तो यहीं ले आओ, यहीं खाई ली। 2 साल बियाह भय भय, 2 साल मा तीन लड़िके हैं, जिउ कचाए गा है। अरे यार, 2 साल बियाह भय भय तो एक ठो 1.5 साल का है, एक ठो अभी 6 महीना का है, ठीक है। ओकरे बाद एक ठो अब शुरुआत होत है, तो कोनो, अब देखो तीसरा साल तोहार लाग जाई तब उ पैदा होई। बियाह के 3 साल नाई तब तक होइ जाई, जब तक 9 महीना बाद होई। हे हाँ, तब तीसरा लाग जाई तो 3 साल मा तीन ठौरा नहीं? हमें बाऊ ना परेशान वरेशान करो, हमें सूते दियो, जाओ तो ले आओ और सीधा हमरे कोठरी चला आओ। बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, उनके लोग ना देखा, बताई दी था। चुप्पे से खाई ली। अरे यार, अभी हम जात बाटी भैंसी के पानी वानी पियावे। हाँ तो ठीक है, भैंसी के पानी पियाओ के बाद अपने मेहरारू के पानी पियाओ। ए, अब भैंसी वैंसी के पानी पियाए दियो, अब अपने भैंसी का पनिया पियाइबो? अरे यार, चलो नहाई लियो, धोई लियो, पहिन ओढ़ लियो, तब चलो अस्पताले, पहिले हम चेक करवाए दी तहार कि जौने निश्चिंत होइ जाई। तब वह हिसाबे तुहें जौन खवाओ खोई खवाई, पहिले जानकारी मिल जाए। और हई तहार बार बार कुल ऐसन खड़ा है, ओका कंघी लेके अपन सुतारे झार लियो नीक का यार, खड़ा है, नीक नाई लागत है, चुरैलिया के मौसी लागत हो। ए, तुहें खूब पता है कि हमार बार हमेशा ऐसा खड़े रहत है। जब हमार बियाह तय होत रहा तुमसे, तो तू हमें जब देखे गए रहे, तो होश करो, ऐसे बरवा खड़ा रहा, तो हम कहत रहन कि ढंढे सनर वो सनर लगाई, जब बियाह हो जाई, हमार मरद लाई तो सोझ हो जाई। तो मारे शौक के तू तो कहे रहो कि हाँ, ढंढे सनर लाई आई लगावा कया। तो दो चार दाई लगवाए, बियाह के बाद हम नाई लौटे, तो ऐसे खड़ा रहबे करी। अरे यार, कंडीशनर कहाँ कितने मिलत है? अब चलो चौराहा पे लाई देत है एक ठू। और लगा उगा के बार बार ऐसे गिराए रहा करो बरोबर यार, ई खड़क्का बरवा नीक नाई लागत। तो का करी हम? तू ही तो बियाह करे रहो हमसे और देख के करे रहो, कोनो ऐसा नाई कैले रहो कि वैसा ले आओ, फिर कहूँ परी रहन उठाए ला हो। तू तो देखा रहो तब वो ऐसा खड़ा रहा। अरे तो उ तो खड़े रहा, तो का तो जनते रहन। हाँ, तब अब का बनी कारत हो? अच्छा चलो ना, चलो अभी बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, केहू से घर में कुछ बतायो ना कि जाई थे चेक करावे लड़िका है कि नहीं। का जानी कोनो खुशखबरी रहे कि ना रहे, पहले मैं सबसे बताई दो। बताओ जरूरत ना है ना, मजा लिहैं सब जनी, कहिहैं 2 साल के अंदर तीसरा बच्चा। तो उनके लोग का नाई मालूम है कि तू जिंदगी भर बम्बई में रहत हो, ऐसा ही था हो। इस तो कही था यार कि ना भी का जाना है। अच्छा ये बताओ, तुहें चाट चाउमीन कुल खाए का कि नाई? वल्ले वही में हमार मन लपका था, यहाँ खाई ही ना है। तो खाए का तो चलो झट से तैयार हो, हम जाई थे चौराहा पर से आन दी थे कंडीशनर वंडीशनर लगाए खाई, बार बार सम कइलो। हमार मेहरारू हो, तू एक आँख का कनियो हो जाबू तो हम नीक लगबू, दुनिया के नाई नीक लगबू। कमेंटो आइ जाई कोइली बाल खड़ा है। हे हाँ। हाँ तो चलो जल्दी तैयार हो। हाँ, क्या नाम है पेशेंट का? नाम हौ का बोले, चाउमीन खाबे पनीरिया वाला, जौने में शिमला मिर्चवा उरिचवा डारा रहत है। और का बोले दूसर नाम, रुक जा, अच्छा हंसात है दूसर। ओ का बोले, जुलूबी हो तो जुलूबी खवाए दियो, और अगर जुलूबी ना हुआ तो चाट खूब चटक के खट्टी मीठी चटनी डार दियो। अरे यार, ई होटल नाई हुआ, अस्पताल हुआ, पहले तुहें देखाइब जरूरी है। चेक वेक होई जा तो हिसाबे अब जौन जौन कहो खवाए दिया। डॉक्टर साहब तनी भर क्रैक माइंड ही हमार मेहररुआ। अरे यार, जब क्रैक माइंड है तो इनकी जगह पे अपने बोलो ना। मैं नाम पूछ रहा हूँ तो ये खाने वाली चीज़ों का नाम बता रही हैं, तो अपने बता देते इनका नाम, डिस्टर्ब किए इतनी देर तक हमें। का करिया का माइक होत है? अरे वो कुछ नाई, क्रैक माइंड माने बहुत होशियार मेहरारू। तो हम हइये है। हाँ, क्या क्या इनका मन इस समय कह रहा खाने का? उहे कहन नाई है कि चाउमीनवा में शिमला मिर्चवा या पनीरवा डरवा के दवा दिहो, और का बोले खट्टी मीठी चटनी वाला चाट, ये कुल मन कहत है। ओहो, इनको तो खाली खाने पीने का पागलपंथी सवार है। अरे डॉक्टर साहब, वो चोख चटकार खाए कन का मन कहत है ना, वही हिसाब से आप चेक कर लियो। कहूँ या मने तीसरे लड़के के महतारी तो नाई बनवा ली ही, यही नाते चेक करावे चला है। दुई ठो पहले में सा। अबे यार, कितने बच्चे चाहिए? ए, कौनो तुहा पैदा करे खा, तू खवाई देबो का जौन कर रहा था? मतलब अब तुमको समझ में आया कि अस्पताल में खड़ी हो तुम, हाँ? अभी तक तो होटल समझ रही थी। हे डॉक्टर साहब, पहिले ही बताइ देना, कवन क्रीम लगावल हो, इतना गोरहरा हो? तनिक हमहू अपने दुल्हा के लगवावा करी, पकड़ भूत होइ गए वह सैतिया। और उनका एक गलती और है, समझाइ दियो, ये हेलमेट लगा के बाहरे निकरते नाई। अरे, कोई काला पैदा होता है, कोई गोरा पैदा होता है। अब इसमें तुमको लग रहा है कि मैं काला पैदा हुआ था, कुछ क्रीम लगाकर गोरा हो गया हूँ? मैं पैदा ही गोरा हुआ था। तब पक्का है तहार दादो गोरहर रहा होइहैं। हमरे तो डॉक्टर साहब ना, जब मर्दे करिया भुजंगा है, तो लड़िकवे कुल करिया करिया पैदा भा है। हौ पहिलौठी बेटउवा 1.5 साल पहिले भय रहा, उहो खूब करिया। और तोके दयू बाबा जो दे देबो किहे दूसरका, तो उहो खूब करिया। हे डॉक्टर साहब, अब की जब तुहें परि जाती, तो एकदम गोरहर रहत। तोहरे परछाई परत नीक है। एक तो हमें डॉक्टर समझ बैठी हो, मैं डॉक्टर नहीं हूँ, मैं पर्ची काटता हूँ। डॉक्टर साहब अंदर मिलेंगे, उन्हीं से बताना अपनी समस्याएं, हम तो बस ऐसे ही। हे, कनपाउडर हो तू, तो सीधे काहे कह पावत हो कि कनपाउडर होई, काटी था पर्ची? लेकिन चाहे जौन कनो डॉक्टर से कम ना लागत हो। अरे, ऐसा करो भाई साहब, जरा जल्दी से इनका नाम बता दो ना, लाइन बाहर इतनी लंबी लगी है, हमको सबकी पर्ची काटनी है, केवल यही तो स्पेशली है नहीं। आप जल्दी से नाम बताइए, बातों बातों में बहुत घुमा रही हैं। वो का बताइए, लिख लियो, कोयली देवी, कक्षा 2। ओए, कोयली देवी और कक्षा 2? अभी पढ़ भी रही हो क्या? तीन बच्चों की माँ होने वाली हो? अरे नाही डॉक्टर साहब, कक्षा 2 तक कुल पढ़े है तो बताइब नहीं का? अच्छा, ये बात है। हाँ, ऐसे साफे लिखे हो, कोयली देवी कक्षा 2। पति का नाम बताओ, हमको जैसा लिखना हम लिख देंगे। उनका? अरे डॉक्टर साहब पढ़े लिखे, डॉक्टर नाई हो लेकिन तू कनपाउडर हो। अरे कनपाउडर साहब, इतना नाई समझ पावत हो कि मर्द के नाव नाई लेके चाही? का तो पढ़ा लिखा हो तू, का पर्ची काटे बैठा हो जब इतना नाई जान पावत हो? मने चली हम अपने मर्द का नाव बताई दी। तहार मेहररुआ तहार नाव लेत ही का? और क्या, दिन भर मेरी पत्नी मुझे राज राज कह के बुलाती है। ओ, तब तो बजाना तहार माई होइ गई, बेटवा के बुलावत ही हरदम। ए राज, खाया, ए राज, आओ कपड़ा पहिन लियो, जाओ ऑफिस। स्कूल तो महतारी बोले नी। अब देखल जाए, हमरे पति का नाव है नरदा है, अब का कह दी, ए नरदा है, आओ खाए लियो, ए नरदा है, पहिन लियो कपड़ा उपड़ा, ए हेलमेटवा लगा जाओ नरदा है बाहर मा, तो माई नहीं भेजना उनके, अगर इस बोली उनसे नाव ले ले। एक हिसाब से तुम्हारा कहना भी सही है। हाँ, तो कौनो गलत नाहीं बोलित। तो क्या नाम है तुम्हारे पति का? मने अपने पति का हम नाव कब्बो ना लिए है, ना लिए। अभी तो बताई हो हमको नरदा है, और कह रही हो नाम ना कभी लिए हैं ना लेंगे। गजब कॉमेडियन हो भाई तुम। अरे वो लेवाए हो तब लिहन है ना, हम नरदा है कबो कहले ना है वरना। लिख लिया जाए डॉक्टर साहब, नरदा है। अरे वो तो मैं लिख ही लूंगा जब नाम मालूम हो गया पहले मैं। ऐसा करो, मैं लिख लेता हूँ और इनको लेकर जाओ वार्ड नंबर 13 में, वहीं डॉक्टर साहब मिलेंगे। उसके बाद फिर वो जहाँ बताएंगे उस रूम में ले जाना, तो इनका एक अल्ट्रासाउंड होगा। ये कनपाउडर साहब, पेटवा का इनका गुड़गुड़ान जैसे सांप रेंगे। अरे वो जाओ, अभी कितने महीने का बच्चा है पता चल जाएगा, हो सकता है बच्चा रेंग रहा हो। ऐसा कह रही हो जैसे लग रहा कि पहला बच्चा पेट में है कि कुछ नहीं जानती हो। अरे तो ना पहिलौठी बेटउवे रेंगा ना, उहे रेंगा दूसरका, और तीसरका फन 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 हरदम रेंगा ला दहिजरा तो का करी? अरे यार, चले हैं से, कंपाउंडर साहब का पकाओ ना, चलो अंदर, यहाँ कहीं ना। हे कंपाउंडर साहब, ऐसे चुप मारे थोड़े देर ताको हम ना, कि जाने हम तुम्हें ताक दी, कि जाने लड़िका एकदम सेम टू सेम तोरे गत हुआ है। यहाँ डॉक्टर साहब, ई कुल का तू ओढ़ाई दिया हो? हमें तो ऐसा लागत है कि जैसे जान परत है, बा तू हमें बदियम खली आइबो। अरे भाई, चुपचाप लेटी रहो, बकवास थोड़ा कम किया करो, समझी? बोलती तुम बहुत ज्यादा हो। कब से 1 घंटे से पका रही हो हमको, और कंपाउंडर साहब भी कह रहे थे किसी तरह से अपना बला हटाया हूँ, ऐसी औरत आ गई है। वो ले तो अपन मेहरारू सबका नीक लागनी, कौनो उनका मेहरारू है कि वन्हा नीक लागित, और कौनो तहार मेहरारू है कि तुहे नीक लागत, जेकर होई तेका नीक लागित है पीछे ठाढ़, हाँ। ऐसा करो, इनका चेकअप यहाँ मैं कर दिया हूँ, वार्ड नंबर 3 में ले चलो इनको, वहाँ अभी लेडी डॉक्टर साहब रहेंगी और मैं रहूँगा। अल्ट्रासाउंड इनका हो जाए, फिर इनको यहाँ से लेकर दफा हो जाओ। अरे डॉक्टर साहब, आप तो ऐसन कहा था जान परत है पेशेंटवे से उब जात हो, पेशेंट से अगर उब जाबो तो कैसे काम चली? मने डिलीवरिया होई तो लइके यहीं तो अइबे। अरे नहीं, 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 पहले कोशिश करना घर ही पे इनका हो जाए, तब जब कोई बानक नहीं बैठेगा तब हॉस्पिटल में लाना। ठीक है डॉक्टर साहब, ठीक है। हाँ, ले चलो जहाँ कहा हूँ। हे डंगडरनिया, कान कौन सेंट लगा का ही, बहुत महका था। अरे चुप रहो यार, नाई अंट संट दवाई कई दिहा, घाय जाबू। डॉक्टर डॉक्टर से प्यार से बोलो। हे डॉक्टर साहब, यह तहार मेहररुआ हुआ? ओहो, ये तो गजब पागल पेशेंट आ गई है। इससे पहले यहाँ इतनी पागल पेशेंट कोई आई ही नहीं थी। हे डॉक्टराइन, आगल पागल ना कहो, हाँ, पागल माने बौरही हुआ था, तू हमें बौरही कहा थी, एकर मतलब। सुनो ई, एक्के मेकर दोनों जने पहिने हो तो के नाई कही, मरद मेहरारू लागत हो। अरे ये लेडी डॉक्टर हैं, मेरी पत्नी नहीं हैं, लेडीजों को यही देखती हैं। ले जाइए इनको, आप इनके हस्बैंड है ना, अल्ट्रासाउंड इनका हो गया है, ले जाकर इनको बाहर बिठाइए, अभी रिपोर्ट मिलेगा तब आप रूम में आइएगा। वार्ड नंबर 13 में आ जाना, मैं वहीं मिलूंगा। और इनको तो वहीं बाहर गेट के पास ही बिठा देना। ठीक डॉक्टर साहब, ठीक, ठीक। और हाँ, रिपोर्ट देखने पे पता चलेगा बच्चा उल्टा है या सीधा, लेकिन खुशखबरी है, तीसरे बच्चे की ये माँ बनने वाली हैं। जुग जुग जिए तू ललनवा, भवनमा के भाग जागल हो, ललना लाल होइहैं कंपाउंडरवा जैसन, अस्पतालवा मा अजोर होइहैं हो। ओ my God, अजीब औरत है भाई। अँखिया तो रही जैसे कंपाउंडर जैसन, मुँहवो कंपाउंडर जैसन हो, ललना पढ़ी लिखी बनिहैं डगडरवा तो अस्पतालवा के नाम होइहैं हो। बिटिया जो होई तो डगडराइन तुहैं परी, बेटउआ होई तो कंपाउंडर जैसन हो, ललना हँसी हँसी ठिहुकी लगाई, अस्पतालवा और फेमस होई हो। फैजाबाद के देवा अस्पतालवा में कोइली के ललना होइहैं हो, ललना देखे अइहैं यहाँ का कुल सब्सक्राइबर, खुशी से निहाल होइहैं हो। अब अस्पतालवा के नउआ बताए दिहन ना, देख लियो अइहैं मिले हमसे सब। चुप होइ जाओ, चुप होइ जाओ, सोहर गावे के समय नाई है अभी, कानी का होइ जाई। तनी तू चुप रहो तो, पहले इंसान भल ना सोचा करो, हाँ, नीक नीक सोचो। सुनिए, तीसरे बच्चे की माँ बनने वाली हैं ये। अब की बच्चा होने के बाद 5-6 साल का गैप रखना, वरना इनके सेहत के लिए हानिकारक होगा और जान को खतरा भी। शरीर मजबूत नहीं होने पाता है कि दनादन बच्चे, दनादन बच्चे। ए, तो लागत है तोहरे नाई होत है, नाते जरत हियो। आ दादा जी का दयु दी है तो तो होई। अब सुनो। मैम जी, जरा सॉरी बोल रहा हूँ, थोड़ा सा क्रिक माइंड है मेरी वाइफ। समझ रही हूँ, समझ रही हूँ, हुलिया ही देखकर लग रहा है। होशियार होती ना तो यहाँ गाने ना लगती सोहर। ले चलिए, ले चलिए इनको, बिठा दीजिए गेट के पास। अभी रिपोर्ट मिलेगी तो मेरे पास आना। ठीक डॉक्टर साहब, ठीक। आजे होइ जात तो नीक रहत, खेलावत ले जाइत। ले जाओ, रिपोर्ट दे दिया हूँ। और अपनी पत्नी को चाट, चाउमीन, तेलीय मसाला वसाला वाला चीज कम खिलाना, गैस बनेगा, बच्चे को नुकसान पहुँचेगा। अरे डॉक्टर साहब, थोड़ा क्रिक माइंड ही, जिद्दी टाइप का हमार मेहररुआ ही, पढ़े लिखे नाहीं ही, केतनो कहब तो बात नाहीं समझिहैं हवे। अब्बे जैसे से छुटब तैसे रहियम खइहैं। ठीक है, तो थोड़ा सा खिलवा देना, ज्यादा नहीं, नहीं तो नुकसान होगा। ठीक, ठीक डॉक्टर साहब। अच्छा डॉक्टर साहब, नमस्कार। जाओ, नमस्कार।